कहाँ चला गए सब जने, देखात उखात नहीं है। चली आज पोंगा अपने आईडी खोल ली, बहुत दिन से खोले नहीं अही, ब्लॉक करे अही, खूब मैसेज करत होई। हैया गाड़ू फोटो खिंचाऊ जगह है, चलित बताई। आज बची, आज बची। चल यार, का इकट्ठा का ये घरे रखिए। हे हियाँ बा। हाँ भा। डीपी डिलीट कर जल्दी, जल्दी डीपी डिलीट करो। बतावा, का? बचा ली ना तोका, बचा ली कि नहीं? हुआँ पसर के फोटो खिंचावत हा, रोड पे जावे के समय हो गया है। कुकुरिया ऊ। ओका तो ज्यादा आवत है बकताई हमेशा। और कोनो चीज तोका ध्यान रहत है? बचाऊ लीन इनका, तो इन ऊपर से तानो मारत है, गिफ्ट उफ्ट नहीं दे के इनका हैजा गाड़ू का। भाई जाओ, नहीं तो वहाँ तोका फोटो में बतावत है, हाईवे बैठा है भाई हम। मौसम उहे ना बेकार। देखा हैजा गाड़ू का, प्यार के कौनो इज्जते नहीं है। इनका बचउबो भया, ऊपर से हमका तानो मारता है। जा मारा। टटियो हमारी खराब हो गया है, का बताइए का हम। कस दुल्हन, कहाँ उड़ी है सुबेरे सुबेरे? हम उड़ी अही, हम उड़ी अही। तू नहीं उड़ी है का हम उड़ा अही का? चढ़ी आवत यह खोपड़िया पर। नहीं, हम उड़ी अही ना, 1 घंटा से हुआँ हेरत अही पागल हसन। कहाँ हेरत यह 1 घंटा से? खेतवा में। तू कहाँ करे आज बाबू? तोहका कहाँ बतावें? सुबेरे सुबेरे कतहूँ अउबो जाब न करी हम। अरे तो कहाँ गए रहा 2-2 घंटा? अरे झाड़े कुल्ला नहीं जाबे का? बतावे चली है हियाँ। मनई झाड़े कुल्ला करा तो 15-20 मिनट, 2-2 घंटा झाड़े कुल्ला करा जात है, तू हमका बतावत हा? नहीं, बस उहे ओतना करबे और कतहूँ हमन हमन आउब जाब ना हम। नहीं, तू बहुत बढ़िया मनई हो। खेते बारी। खेते बारी बतावत है। अच्छा जा, चहिया वहिया तनिक ले आके दे। वो बनावत हो तो, ना बनावत हो तो सरगज जा। लेके आवत है, मगर उल्टा बात जिन करा करा हमसे तू। अरे, हमहिन तो उल्टा बात है करता है निरहू का माई। मन कहता है बुढ़ऊ के मुहना में है अगिया भर दी हम। आवत अही चाय लेके बुढ़ऊ, तोका हम आज चुकावत अही। बाबू ला चहिया। चहिया? हाँ। आई गया लेके? हाँ, हाँ। बहुत खुशी है दुल्हन। ए भगवान। ए मुना, ए मुना, ए मुना। तो बहुत ज्यादा दिमाग खराब कर दे है तू। तू जब जब लेके चाय आवत है, तब तब तोहरे नौटंकी है सूझत है। और तोहका हम आज दिन ताई ऐसे बस किल किल रह रह जात रहे, लेकिन आज तोहका भाई आ गया सारे तू। ए स्वामी, तो अपने बाप का रोक ले, हमका मारी दे भाई। संझा हो, सबेर हो, इतना नरक कर जाए आज। हमार दिमाग खराब हो जाए, हम कहाँ तारा नारा बहराई जाई। हम नरक नहीं करे, तार बाप नरक करे है। नरक तो हमें करत करे है कि जैसे चाही ना। ना संझा सुकून है, ना सबेरे सुकून है, ना दोपहरे सुकून है। बगली में पंगुआ के घर है, लेकिन तई के चीज सुकून नहीं हो पावा। पहले एक बतिया सुनबे, देखत है या? देखत है? हे, हे दे यहाँ ये तरह पकड़ के लेके आए और गरम कई के ले आवत है और उनका चाय पकड़ाए दिए थे। स्वामी। डेली के एक ये ड्रामा। स्वामी, ताई तू उठाओ, देख गरम ही है। अब का गरम रहे? अब का गरम रहे? नौटंकी तू बंद कर दे जा, बता देता ही घर ये में। डेली यही तरह ऐसे देती है हमेशा। हमारा दिमाग जब जब चाय लेके भाग जा घरे से, घर दुआर छोड़ के। बाप पूत हमारी कोसा, अपने बाप को तो अब पहले ना बिन का बाबू, तू अब रुक जा यार, फालतू ड्रामा दिखावत है सब जने। बुढ़वा, फालतू बात में तो करे थी। ए, तू चुप रहो। इतना तेज तेज मारे तो वो तो दिखात नहीं है, सिर्फ अपने बाप को दिखाता है। ओकर दिमाग खराब करना है यार एकदम से। बहुत मनई देखे है, बहुत गांव देखे है, लेकिन तोहरे घरे के तरे तरे यहाँ का। का बा जीजा? या, आ गए नहीं का हो। बतावा जीजा? देखत तो है, जौन छछंद कला होती है। एहू जिन देखा, यहाँ तो गए, एक चीज बतावत ही। आवा, चला, आवा। चला। हे भगवान। का बाबे, का बताओ तो, बताओ। का बताओ तो, घरे में जो नहीं होता है, कचकचा दो ना, एके खातिर एक्के जुगाड़ है। कौन जुगाड़ है, बताओ? ऊ जुगाड़ है, सियाही कांटा लेके आवा। हाँ। और सियाही कांटा लगा देवा जाए, झगड़ा शांत हो जाए। अपने घर में? अपने घर में नहीं। तो? तो उनका घर में झगड़ा होत नहीं। नहीं, ओकरे हाँ, तो उनके घर में सियाही कांटा लगा देवा जाए। अच्छा, मतलब सियाही कटवा उनके घर में लगाए देब, उनके घर शुरू हो जाए तो अपने घर शांत हो जाए। हाँ। कहाँ मिले सियाही कटवा? आओ, चला हेरा जाए। चल। चल, चल। या, मिल गए ना? हाँ, ला, ला, ला। हाँ, हाँ। या, हाँ, घसो दे, घसो दे। ए सूरजवा, हाँ। यो ले, लगा दे, जइए चाक के मार होए, मार नहीं। हाँ। ना मटर हो जा सारे की। हाँ, चलो, चलो। लागत है संजनवा हमसे बहुत ज्यादा प्यार करा था। तभे का आज देखत यह डीपी कहाँ के लगाए है रोडे पर के। अरे संजना, जान दे, तुम इतना प्यार न कर दे तो तू हमरे लगे भाई। की माँ का सियाही कांटा। ओहो, ये यही निरहू, ये यही उनके सार। अब तोहार सारे का पेलब, तोहार निकर ये नार। अब सारे, अब तोहरे घरे में देखी कैसे चौचाल नहीं होत है। देखा जीजा। अरे, पोगा गरम लगा दे ना, देखा जौन मजा आए, जौन मारपीट हो, ढिचाम, ढिचाम। हाँ, भाई देखा, कचकचाए खूब हुई में। कचकचाए? हाँ। अब भाई जौन जौन फाइटिंग फाइट हो, हाँ। फाइटिंग फाइट हो। और का, एकदम मजा आ जाए। स्वामी, हाँ। अगर हम तोका छोड़ के चली जाबे, हाँ। तो का तू हमरे बिना मर जाबे? हम काहे मर जाब रे? सही से बताओ, हमरे बिना ना मरबे? पागल यहाँ का, हम काहे मर जाब? एकदम सही सही बताओ, तू हमरे बरे मर जाबे ना? सही सही कहा थे, हम काहे मर जाब? एकदम बताओ, कही दे स्वामी। ए यार, सूरज, वो चली यार, चल। सूरज का लग गया यार, भाई क्यों? स्वामी। हाँ। अच्छा, हम तोका छोड़ के चली जाब, तू मर जाबे कि नाही? हे, कुकुरिया, तोरे बिना के मर जाए। वो देखे यार, आराम से निकाला ना, अरे। तो लाग जे हो। देखा। रुक जा। बराबर से। हाँ, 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 हाँ। रुक जा, रुक जा। स्वामी। का है रे? बता देना, तू हमरे बरे मर जाबे कि नाही? तो पागल हो गई यहाँ का, के तोहरे बिना मर जाए? ना मर जा हमरे बिना। बता तो स्वामी, हमरे बरे मर जाबे कि नाही? हाँ, हाँ, मर जा। तू जिन जाओ, हमको छोड़ के नहीं मर जाबे। हम जानत रहे स्वामी, तू हमसे बहुत प्यार करत है। I love you. अरे नागिन। ए, सारे छोड़ दे। का भा? फंसा न होई तो भाई बताए, तोहरे बिना भाई मर गया भाई। लाए के का बाहर के ई ठाई कह दिहिस, का जनी कहाँ चली गया है, इतनी जून होई गया है अबे ये एका बहाई नहीं। अरे, हाँ बाबू। कहाँ हमू चुपके चुपके चली जात बाटू? एका का तोहार बाप आई है, एका बहावे हुआ शमशान से? बाबू, हमरे बाप के ऊपर जिन चढ़ा। दिमाग हमार तू अब खराबो न करियो। ई कौन फर्ज अटे तोहार की हाँ, एक बाहर के उठाई लगा गया? बतावा, कपारे पर भगवान आइ गया है और अबे ये एका हटाए नहीं पाई तू। बाबू, तू नहीं हटाए पाओ तो है का? हमें का हटाई? तो फिर हम हटाइए का? हाथी, तो हम का भा है तो का? का भा है? हैं? अरे मोरे माई हो। अब चल दे ठास, तू भाग जा अब चुपचाप। अरे अम्मा हो। भाग यहाँ से। का भा? अपने बाबू को रोक ले। तो ई आपन हाथी अपने कब्जा में कै ले। देखा था अब दिमाग हमारा ना खराब करे, बताए दे तनी। ससुर इतनी जून होई के देखा, पहले एका चितवा। ये का ऐसे बहार के लगाए देहे बाटी? ये का काहे बहाए नहीं? बाबू, कब कहे आराम से बहाया, काटा कह दे रहे, बहावत रहे आए। जा अच्छा घर में, चल। सब लड़ाइया हमरे घर में काहे होती है यार? अब का मूड़े हाथ धइ के बैठी है? कुछो नहीं बाबू, कुछो नहीं, तोरा समझ में का बा जीजा, कटवा पेले पोगा किए तबो अपने घिया होत गया झगड़वा। यार, ये हमरो नहीं समझ में आती है। आओ चलो देख लें। चला। हमरे घर में कांटा पेले रहा ना, था चाँप दही तोहरे घर में था रे। अब अलाला पूरा घर अब है। थोड़ा सा अरे हमका लागत है कुछ अंट बंट भा है। ये देखा, ये नहीं। अब का होए, तब तो चचरिए होती है घर में, यहाँ तो गायब है। कहूँ अपने घर में तो कतो नहीं खोसी है, कहीं देखा। देखा तो, दीदी, यार। ई सारे वही पोंगवा काम आ जीजा, समझ ले। देखा, अब की फिर पेलाई है। लगाओ, कहाँ लगाओगे? अब की हम पेलब। चल। अब की तू जिन पे। एक, दो। देखा भाई सारे हमार अखिया फोड़ दिया किया। पिछुआ का कहता, चला जल्दी। चला।